लगता है यही वो जंगल है जो हमने सरकार से लिया था और लग रहा है मजदूर भी आ गए हैं। तुम ही लोग हो जो मजदूर, जो जंगल काटने के लिए बुलाया गया है? तुम लोग में से मुखिया कौन है? हमने सरकार से सारा जंगल खरीद लिया है, तुम चारों लोग काट लोगे? बिल्कुल, बिल्कुल मालिक। बिल्कुल। मगर काटना कहाँ है मालिक? चलिए, हम दिखाते हैं। सबसे पहले उस कोने में काटना है, वहाँ हमारा सबसे बड़ा प्रोजेक्ट बनेगा, होटल। होटल? हाँ, उसके बाद इधर कोने में बनेगा स्विमिंग पूल और इधर कोने में बनेगा सबसे बड़ा लुलु मॉल। लुलु मॉल? ठीक बा मालिक, करिए, कौनो दिक्कत ना है। चलिए। सारा सारा पेड़ काट देक बा? जी जी, सारा पेड़ काट देना है, एक भी पेड़ बचना नहीं चाहिए। तुम लोग काटो, मैं चल के बैठता हूँ, ठीक है? ठीक है। ई पेड़ तू काटा। एका जल्दी हटवावे एक बार। तुरंत। हाँ, हियाँ बताए, यहाँ बने कॉम्प्लेक्स। हाँ, बहुत बड़ा। तुरंत। रुका, एक पेड़ हुआँ काटा, बहुत जल्दी जंगल साफ करे के बा। ठेकेदार, हम कहाँ काटी? तू रसवा उसवा साफ करा। हाँ, ठीक बा। इतना मेहनत करत हई, अगर ठेकेदार मजदूरी न देन ना, पेलबो करब। एकदम ठेकेदार पागल है यार, हरा पेड़ रहा, एकदम जंगल कटवाएंगे ना चाहिए। और के बतावे, तुम काम है करब ही। कहाँ लुक चढ़वा से ओथप चढ़ गया है पेड़वा पे। निचवा उतर के ना गिरबे ना, गड़िया टूट गई। निचवा झाड़ साफ करा, वो ज्यादा ऊपर ना चढ़ा। उतरा, जल्दी से उतरा। हाँ, ठीक बा। तो हमरे ऊपर कूद पड़बे। काटत हई मालिक, काटत हई। हाँ, काटा, जल्दी जल्दी काटा, नीचे काटा। कहो तो का, इहे औजारवा मिला है? और कोनो औजार ना मिला घरे से? गड्ढा खोदे वाला औजार लेके आए, ऐसे लकड़ी काटत है वो। अरे मालिक, का बताई, तू दिहाड़ी देबे ना करत्या, दू जंगल कटा डारा, दिहाड़ी ना देहा। अब बतावा, ई औजार ना है ना, ते हम मांग के इहे लेके आई मगनी। तो इन सबके वजह से हम लूट जाब, ठेकेदारी हमार चलत जाई। अरे काट रहा हूँ मालिक, चिंता ना करा, जा बैठा कल्ले मा। बस कटवा रही है तो हमार ठेकेदारी चला जाई। काटे, जैसे कटिए ना वैसे दिहड़ियो न दे। सारे ठेकेदार के सारे दिमाग खराब होइ गया है, चिल्लाए जात बा। एक तो ऊपर से हरियर पेड़ और हरियर जंगल कटावत बा। हमार तो साथ देत सारे के का हम रुकवा दीत। कहाँ गए सथीवा हमार? बाहरी यहाँ। अच्छा ही बतावा भैया कटवार साथी, तार हरियर का पेड़वा काटे के मन बा? हरियर पेड़ काटे के मन ना, ना, पूरा हरियर है। अब का करबे, जैसे ठेकेदार कहे हैं ना, करे के पड़ी। लेकिन ई बतावा, अपने सब हरियर पेड़ काट दे, अपने सब यही में से लकड़ी उकड़ी लेके जाइत है हमेशा। हाँ, लग जाए तो। और यही में चिरई सुग्गा मारे के रहत हिन। एके कैसे रोका जाए? पुलिस बुलावा जाए? बुलाओ पुलिस। अलग पहले कोने चला जाए, तब पुलिस के पास फोन लगावा जाए, ना तो वहीं ठेकेदार देख ली है तो दिक्कत हुई है बहुत। एकदम सही कहा था। लगा दी? हाँ, हाँ, 100 नंबर लगाओ, हम देखत ही तब तक। साथी, ए साथी, या फोन लाग गा, साहेब से ले बोला। हेलो, हाँ साहेब। अरे साहेब, हियाँ एक जने ठेकेदार आया हाँ, पूरा जंगल के हरियर पेड़ कटाए डारता है। साहेब हमरे सब बतावत है, यही हमरे सब मजदूरी करी, हमरे सब कट्टो ही, लेकिन साहेब बताया ना, हरियर पेड़ हमरे सबके काटे के मन ना, लेकिन जबरदस्ती पैसा के मारा काटत ही। हाँ साहेब, एका जंगल बचाए ला साहेब। हाँ साहेब, जंगल बचाए ला चाही, जैसे साहेब हमार सबके नाम ना आवे के चाही। हाँ साहेब, जल्दी आवा। हाँ, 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 उहे जंगल जौन जानता है। हाँ साहेब, तमिलनाडु के ही बगलिए बा कोनवा। चला, तिसरके सथिया फेर ले जाए। अब मालिक के विरोध कर देवा जाए। चला। बहुत जरूरी काम ताई आए ही। हाँ, हाँ, बताओ। हमरे सब काटत रहे, काटत छोड़ दे, एक पेड़ तबो एक काट रहे हैं। हाँ। हरियर पेड़ हमार काटे के मन ना कहत बा, एनहू के। हमरो तो ना मन कहत बा। ई बतावा, अगर हरियर पेड़ अपने सब ऐसन काट डरउबे, जंगले न रहे। हाँ, ये तो सही है। ऑक्सीजन खतम होइ जाए, हमार तोहार जौन जनरेशन आए, ओके का होए? फिर उनके लड़किया बच्चा इहे, वह कैसे हवा पानी लेइहें? और लकड़ी कहाँ से लेइहें? और जौन चिड़िया उड़िया हियाँ अहाँ बेचारिन, वह कहाँ जइहें? हियाँ केतना जानवर पानी पियथिन, वह कहाँ जइहें? तालाब है, तालाब खतम होइ जाए। अगर हियाँ होटल वोटल बन गए, सब बड़ा बड़ा मनई रहिहें, तो हियाँ के मजदूर गरीब मनई कहाँ जइहें? सही कहा था। चला। बहुत काम कर लेवा जाए मजदूरी। बहुत नौकरी मिले। बहुत नौकरी मिले। चला, मालिक को विरोध करे के बाद। चला, पहले वहीं बैठा जाए, ओकरे बाद सब जने प्लान बनावा जाए, ओकरे बाद जैसे करे के वैसे करा जावा। कहाँ हियाँ बैठा है मजदूर भाई? पेड़ और जात जाबे, काटत जाबे ना, मजदूरी उजदूरी मिले ना। मालिक, अब हरियर पेड़ न कटे, जंगल न कटे। पेड़ न काटे, मजदूरी न दे, बहुत मजदूर मिल गई है हमका। देखा मालिक, अब हम सब पेड़ और हरियर पेड़ काटे ना, जब चाहे मजदूरी देहा या ना देहा। के सार मजदूरवा हियाँ बैठा है, ई जंगलवा ना कटे। इन्हें सारे ना, हरियर पेड़ कटबे ना करता, मना करता। काहे के पैसा इन मजदूरी न देत होबे, तबे तो ना काटत है। नहीं, मजदूरी उजदूरी सब देत है। अब का बताई, इन्हन कटते ना, इन्हें हरियर पेड़ मना करता है। जल्दी मंगवाइए मजदूर को, इन लोगों को भगाइए तुरंत। भागिए, भागिए, यहाँ से भागिए। भागत है, भागत है मालिक, थोड़के थकाई आराम कर ले, कौनो बात नहीं ना। हाँ। वह देखा साहेब आइ भैया, अब पुलिस आइ गई। ए भैया, हाँ। हम चलत हई, तू दोनों जने देख ले, वैसे हमें सब काम में ना पड़े चाही, ठीक बा? बाकी कहूँ काम होई तो हम सब बतउबे। हाँ, बिल्कुल बताया। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा। का साहेब, देखात नाहीं न तोहरे? नींद भरे कहा तू, हैं? कैसे देखब तू का? वो तो बच गया ना अबे, तो आज निपुर जाता तू। के है तू? छोटा ठेकेदार। चला दूर रहा, दूर रहा। ए मालिक, यहाँ बैठा ना, साहेब अबे अंदर ले जाइए। ए, ठेकेदार। हाँ। तू का ठेका के दी? एन। पैसा ये देता है? हाँ, हमका देता है। हाँ, बैठ। सारा जंगल हम खरीदे, हम कटवाते, सरकार से हमने लिया है सारा जंगल। परमिशन मिला आपको? हाँ, परमिशन है मेरे पास। दिखाइए। दिखा रहे हैं, फोन में है परमिशन। ये देखिए। ठीक है, रखिए। ये आप इतने सारे जंगल कटवा दे रहे हैं, यहाँ के जीव जंतु, चिड़िया, पक्षी, जितने जानवर हैं, कहाँ जाएंगे ये सब? उससे हमसे क्या मतलब, हम तो सरकार से प्रोजेक्ट लिए हैं। चिड़िया कहीं किसी के खेत में भी जाए, उससे हमसे क्या लेना देना है? और यहाँ पे इतना बड़ा जो तालाब है, जब पानी सूख जाएगा, ठीक, तो जानवर पानी कैसे पियेंगे? अरे, उससे क्या लेना देना हमें? जीव जंतु पिए पानी या ना पिए, उससे हमसे नहीं मतलब है। हम अपना यहाँ तो स्विमिंग पूल बनाएंगे एक बड़ा सा। जितने भी कॉलेज और इंस्टीट्यूट बने हुए हैं, स्विमिंग पूल, मॉल वगैरह बने हुए हैं, ये सारे बड़े से बड़े जंगल काट के बने हुए हैं। आप पढ़े लिखे हैं, इतने समझदार होंगे कि इतने हरे भरे पेड़ अगर चले जाएंगे यहाँ जंगल से, ऑक्सीजन बचेगा नहीं। वो सब तो ठीक है सर, आपको फोन करके किसने बुलाया? ये नहीं बता सकता, ये अंदर की खबर है। ऐसे जासूस को अपने बता दूंगा फिर तो हो जाएगा। तुम दोनों के खिलाफ वारंट कर चुका है, अब जो करना है थाने में चलिए करना। चल रे, उठ, चल, चल रे, चल। ठीक है साहब। चल, चल। एका सारे ठेकेदार का भले तो पकड़ के लेके गए पुलिस। हरियर जंगल ससुर कटावत रहिन है। चला, चलिए, दूसर काम हेर लेवा जाए। चला। बैठा। चला, हम कोर्ट में देख लेबे कितना बड़ा तू पुलिस वाला है। हाँ, ठीक बा, देख ले, आवा। चला, ले चला। ए साहेब, अबहिनो मौका, कुल ले दे के रफा कइ दा, रफा दफा कइ दा मामला। चुप, चुप, अब बोले ना, को ना बोले, समझाओ। अरे ले ले कुछ मालिक। कुछ ना, जौन देखे क होए आपन, जितना पैसा होए सब कोर्ट में लगा लिया, ठीक? चला देख लेबे हम कोर्ट में जाइके। भैया, कैसे हैं आप सब? उम्मीद करते ही आप सब अच्छा होइहैं। लेकिन ई मामला बहुत सामने आवत बाटे। आप सबका पता है कि जंगल काटे से बहुत वातावरण, ऑक्सीजन का सबसे बड़ा नुकसान है। आवे वाली हमार जनरेशन बहुत दिक्कत में आई है, क्योंकि ऑक्सीजन न रहे तो सांस कहाँ से लेइहैं? और सांस तो भैया जब तक पेड़ पालो रहे तबे तक मिले। और सबसे बड़ा उदाहरण है जौन जीव जंतु, हाँ, अगर जंगल कटे जीव जंतु कहाँ जइहैं? अगर आप ई वीडियो देखत हैं तो कमेंट में जरूर एकदम बताइ दिहैं आप कहाँ से हैं, ताकि हमरे सबका पता लग जाए हमारे सबके वीडियो कहाँ तक जात बाटे। हम पुदीना, जंगल न काटा, देश का हरा भरा बनावा। पेड़ न काटा। पेड़ न काटा जा। ये हम चाही सबसे। ये हम सबसे चाही। हाथ जोड़ के निवेदन है। हाथ जोड़ के निवेदन है। वैसे हम सब वीडियो बनाऊ कॉमेडी का, लेकिन ये एक ड्रामा जौन हम सब फिल्म बनाए ही शॉर्ट मूवी की तरह, अच्छा संदेश देख टाइप बनाए ही। ज्यादा वीडियो लंबा होइ जाए, वीडियो अगर अच्छा लागे तो शेयर जरूर कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए और कमेंट जरूर में बतावा जाए, कहाँ से आप देखत हैं और का कमी बा वीडियो में, ताकि हमरे सब वीडियो सुधार के और अच्छा बना सकी। बाकी भाई उतना बढ़िया इक्विपमेंट ना है ना, और जौन कुछ अगर हमार गलती होए ओका ताई क्षमा चाहित है। बाकी आप सबके सहयोग रहे तो सारी कमी पूरी होइ जाए और अच्छे वीडियो बने और अच्छे टीम के साथ। बाकी सब रहबे करी है। ठीक है, thank you, धन्यवाद।